रही घरहिन में। कब से दतुन मंजन कई के बैठी है, अबहिन कुछ रोजी ना भवा कि लाइ दे दिए खाई ली। खाई वाई अम्मा, दिहियो, दिहियो लाई के कुछ खाए पिए का कि खाई लेबै? अरे अम्मा, रिसियात काहे है? हम कही दुल्हनिया दे होए, खाए होबू। 12 बजे तोहरी पतोहू खाना बनी हुआ था, तो 13 बजे खाए के मिला था। अब बनावत यहाँ अम्मा, अब थोड़ी देर में बनी जाए। अच्छा रुकी रहा अम्मा, मीठा धरे है, जाई ले आई दे दी, उहे खाए पानी पी लिया, कुछ देर राहत रहे, तब बने तब खायो। अरे कुछु लउतू, कुछु दे दिया तू, हम खाए के पानी आई पी ली, तिनची बुझारती रहत जियरा हमार। नहीं अम्मा, लइके आवत है, धरे है मिठाई। आई जा रहे जाए, कुल चीजिया हमहिन धरे रही थी, पतोहिया कहाँ से देबै करे बूढ़ा का। और लुकुआ के धरी काहे न बहिनी? अब्बे बहिरे कौनो चीज धई दी थी, तो ये समिया हुर्र होई जात है कि पता ही नहीं चलत कौने जौ पंथ मा चली गए। उहे कहा बा न बहिनी, बहिरे के चोरे से मनई बचाए ले जात है, लेकिन घर के चोरन से नाय कुछ बची पावत। यही के मारा 5000 का अलमारी बनवाए है, वाला कुल सामान धई के ताला मार दी थी। कहाँ धरन मिठाई एक डब्बा बा? हे, वाह बा। हे, यह निकारन डिब्बा। अरे हमरी मैया हो, ई दशा देखा, नजर हटी कि दुर्घटना घटी। एक डिब्बा मिठाई रही धरे रहन बहिनी, आ यहमा बची बा खाली एक पीस। कुल मिठाइया के खाई लिहिस दादा, कौने जौ पंथ मा चली गा। जरूर उहे पतोहिया हमार खाए होए। बहुत हाही बा बहिनी, बहुत हाही बा। ना राम करे कौनो चीजिया दिया खिलिए, एक्को बचाई ना दिए। पतोहिया, ए पतोहिया। का बा अम्मा? का रे पतोहिया, ई बताओ, कलिहा एक डिब्बा मिठाई धरन है, अब आज देखत है तक मिठाइये नहीं, नहीं हमा, खाली एक पीस ही बाटे। खाई लिहू कुल मिठाइया तू? आही रे मोरी मैया, हम नाय खाएन अम्मा एक मिठाई। तू नाय खाई तो कहवा गवा वाले खाई लिहिन? हैं? मने घरम के बा? बूढ़ा हईन हम हई कि तो तू हई? तोरे बूढ़ा हुआ है, उनका मिठाई सिठाई कौनो मतलबे नाय रहत। बूढ़ा हईन हरदम बहिरन रहत हिन। और हमहू रही थी त 2-4 मिनट की ताई हलबत हलबे घर में, नाय फिर बहिरन हमरो बीतत है। आखिर घर में तुहिन तो रहत हियो, तो तोहरे अलावा और के खाई ले? जा अम्मा, तू तो झूठा हमरे ऊपर इल्जाम लगावत है। हम नाय खाएन का मिठाई। नाही, तू नाय खाई तो हुआ गवा वाले आए के खाई ली। जब हुए तब तो हमहिन का कहा थी अम्मा, ई खाई ली, ऊ खाई ली। अब हम कुछ छुई थी नाय। नाय, बिना छुएन कुल गायब होई जात है। हटा भागा, एक ठो बची बा लइ जाई दे दी बूढ़ा खाए, खाए पानी वानी पी। आ जल्दी जाए खाना बनावा। बनावत तो हई खाना अम्मा। हाँ तो तिनची जल्दी जल्दी करा करा। 12 बजे सोए के उठबू, तो 13 बजे चूल्हा बरबू, तो 15 बजे खाना बनाए के देबू। जा जल्दी खाना बना। बहुत हाही मेहरारू बा बहिनी, हमें पता बा इहे खाए होए कुल मिठाई। हना लिया अम्मा, एक पीस मिठाई बा, यही में खाई लिया, और हना पनिया पी लिया। लावा तिनची खाए पनिया पिया बा और का, वैसे हमरे यही जुनिया भूखी नाई लागे। जानत हई अम्मा, यही डिब्बा से एक डिब्बा मिठाई अबही काल संझा हम धरेन अलमारी में। कहे विश्वास न परे अम्मा, पूरा डिब्बा भरा रहा है। एक डिब्बा और रहा तो हमके निकाल निकाल सबका देहे रहेन है, और यही डिब्बा में पूरा, पूरा का पूरा भरा रहा मिठाइया। वैसे एका धई दे रहेन, हम कहन एक ठौरे महका खात हैं सब खाई लिए, आ एका बिहान खोलब। तवन हो देखा अम्मा, आज देखत है कि हमें एको मिठाइया ही नाई ना, खाली एक पीस ही बची बा। अरे अब का करबू दुलहिन, अब लड़िका है खाए होइहैं कुल, और के खाए अम्मा, उहे हाही खाए होए। का हाही हाही कहती है दुलहिन, खाए वाली चीज हुए खाए लीस, खा लीस त खाए लीस, का हाही हाही करत है। अरे अम्मा, इहे मिठाइया ही नाय, कौनो चीजिया घर में धई दी थी, यस खाए लिया था चुप्पे चुप्पे, यस खाए लिया था अम्मा, कि वके तीन चार नामो निशानो नाय छोड़त कि हाँ, ई चीज हियाँ धरा रहा। त खाए दिया, लड़िका हुए, खाए पिए के उमर बा, खाए लिहिन त खाए लिहिन। अब एतना नाय हाया छूट रहे चाहिए अम्मा कि एकदम से सब कुछ चाटे पोछे बराबर किहे रहे। यही के मारा अम्मा, दिवाली का हम 5 किलो छेना मंगाए दे रहन, 2 किलो पेड़ा मंगाए दे रहन, अब आपन पहली मिठाई आई रही, जवन आई रही, जलेबी 2 किलो मंगाए दे रहन। हम कहन खाए लिए खूब आला धक के सब जनी। हम तो सोचत रहन अम्मा, इतना ढेर कुल्ले मिठाई मंगाए है, 5-6 रोज चले। तवन हो देखा, दिवाली के दूसरे दिन एकदम सब चाट पोछ के बराबर कइ दिहिन। इहे एक डिब्बा मिठाई बचाए पाए रहन अम्मा, त इहे धई दे रहन। हम कहन कि मान लिया बाई चांस केहू नात बात आए गवा, ना टोला मोहल्ला केहू आए गवा, त दुआरे आए तो ओका पानी दाना दिए का। तवन हो यार, देखत है कि हुमा के कुल हुर्र होई गए बा। इतना हहप्पन ना ठीक हुआ त अम्मा। तू जान ले अम्मा हरदम बहिरे रहत है, झिनकू पप्पा हरदम बहिरे रहत है। आ हमें बात, हम 2-3 मिनट की ताई हाली थी, हाली घर में नहीं, हम बहिरे रही थी, कहूँ गोबर पानी करे के बा, कहूँ चारा लावे के बा, तो कहूँ खेते बारी टहल बा। घर में रही थी 1 मिनट? तो उनके अलावा और के खाई ले अम्मा, तू ही बतावा। काहे त झूठे वकरे पाछे पड़ गए है। अरे मान लिया खाए लिहिस, खा लिहिस तो खाए लिहिस, खाए पिए वाली चीज या खा लिहिस तो कौनो हुआँ गड़बड़ होइगा? एतना ना दलिद्रपन रहे चाहिए अम्मा कि कुछ धरा रहे कहूँ तो चाट पोंछ के बराबर कइ दी। हाँ ना लिया मोटका लिया, तोहर कुमड़ा ना भरा हुआ तो लिया, इहो खाई लिया, हम ना खाबे। ए नहीं तो। अच्छा अम्मा रिसिया ना, खाई लिया, तू का ना हम कहा था तू खाई लिहे है। तो क्या खाई लिहे बा, खाए त बा कि हुआँ गठरी बांधे बाटे। का वह रटे है, खाई लिही, खाई लिही। बूढ़ा कमी ना है, इनके ना तोहक जौने कुछ कही ना। ए नहीं तो हरदम ओकरे जीव का लागी रही है। ई खाई लिहिस, ऊ खाई लिहिस, खबवा खाई लिहिस, दनवा चबाई लिहिस। का बा माई, का बरबरात है? ए भैया, नहीं तोहर मेहरी जवनिया है। हाँ, का भा, का कहती रहिन? वही दुल्हनिया के पीछे हरदम परी रही है। खन कही है कुल दनवा चबाई लिहिस, भुजाई के धरे रहन, कहूँ कही है मिठाइया खाई लिहिस, कहूँ कही है बिस्कुटवा खाई लिहिस। हम कही खाई लिहिस त खाई लिहिस, खाए पिए वाली चीज हुए, खाए पिए के ताई केहू के पेट लखा जात है। अरे माई, उनका केतना हम समझाई थी, लेकिन उनका दिमकवा अलग बाय। जानत है भैया, हरदम ओकरे पाछे लागी रही है, ओका ना खाई धरे है, एका ना खाई धरे है, यही ना खाई चुकी जाए। बिटिया पतोहू के ऊपर एतना डाढ़ा नाय लगावा जात भैया, बिटिया पतोह ऐसे नाय रहतीन। का करी रे माई, ओकर आदत खराब बा मोटकी के। केतना हम समझाई थी कि खाए पिए के ताई जिन बोला करा, जे जवन खाए तवन खाए पिए दिया, खाए पिए के उमर बा, खाए पियत जाए। हाँ, उहे तो हमहू कही भैया, वही उमर समय बा खाए पिए का, तब के एक समय आई जाए, जैसे हमें देख लिया। अब हमरे सब भैया एक दाईं से दुई दाईं अगर खाए लिया, तो हमरे सबके हुआ जाब होई जाए। अब पहिले खान उमर थोड़ा रह गए कि जब ने पाउब तब ने खाई लेबे। रहाई दे माई, चुपाई मारे रहो, उनका हम समझाई देबे, का कहबे करी, उनके आदत खराब बा। हम कही भैया, अपने ऊपर कंट्रोल रखा के चाही। बिटिया पतोह का एतना ना खाए पिए के ताई रोक लगावे के चाही। आखिर भैया करिहे धरिहे ना तो करे के, हैं? के करे? करत यहाँ खात यहाँ। अच्छा माई, तै शांत रहो, हम उनका अब्बे समझाई दियो। खाना वाना खायू माई? अबहीं नाय भैया, बनावती है दुलहिन, अबे बने लइहे तबे बलइहे तबे खा। ठीक बा माई, हमहू जात हई खेते, जाई खदिया छिटाई दी खेतवा में, और अलुया बोवाई दी बिहान। जा भैया, जा, जा छिटवाया आवा। घरही के मंदिर बनैबो, घरही के मंदिर बनैबो, तीरथ करे बाहर ना जइबो। घरही के मंदिर बनैबे, तीरथ करे बाहर ना जइबे। सासु जी के गौरा, ससुर जी के शंकर, सासु जी के गौरा, ससुर जी के शंकर। पति के विष्णु बनैबे, तीरथ करे बाहर ना जइबे। पति के विष्णु बनैबे, तीरथ करे बाहर ना जइबे। घरही के मंदिर बनैबे, तीरथ करे बाहर ना जइबे। बजारी से एक पैकेट नमकीन लाया ही बहिनी, अब चलत है एका यहीं धई देबे। का अलमरिया में धरी? अब अलमारी में धरब तब क्या ताला मारब? यहीं बहिरे धई दिया था स्टूले पे। अब सबेरे जब चाह वाह बने तब यही में से निकाल निकाल सबका दे दिया। जाई बहिनी आर्डर लगाई के गवाया है कि हम चलत है खाद छिटावे, जल्दी आलू बिया हुआ लइके जाई आ लइके जाई। त बहिनी आलू आलू बैठाई लियो कि नाहीं सब जनी? हमरे आज बैठे बहिनी। हाँ, कुछ जनी त बैठाइन ले हुआ बू। जेकरे जेकरे बैठी गए हुए बहिनी, त आज हमरे में बैठवा लिया जा। हाँ, आवा हम चलत है खेते। जेकरे जेकरे ना बैठी हुए बहिनी, वनहु सब जनी चली आवत जा। काहे से हमरे में बैठवाए रहबू त हमहू आउब तोहरे में बैठवाई लियब। हाँ। अच्छा चली बहिनी, ना ये बात तीन चार दिया होई जाए ना, त झिनकू बप्पा हमरे आग बबूला होई जाई हैं। गई बुढ़िया? हाँ, जात तो हई बूढ़ा। रुका, गेट के बहरे होई जाए तब जाना चली गई। ए, हाँ, गई बूढ़ा गेट के बाहर। अरे वाह, 1 किलो वाला नमकीन। अरे वाह, ई तो हमार फेवरेट वाला नमकीन हुए, एकदम तीखा वाला। सबेरे से बहिनी हमार जीभ चुटुर पुटुर करत ही रही कि कब कुछ पाई, कब हम खाई। आई हाँ बहिनी, ई दाल भात सब्जी रोटी खाए के खाली पेटै भरत है, मन त हमार बिल्कुल भरबै नाय करत। वैसे बहिनी घर का खाना हमका बिल्कुल पसंदइ नाहीं ना। नैहरे में रहत रहन बहिनी तो हम हर बाजार का चली जाती रहन अपना। माई से अपने पैसा मांग ली, चली जाई बाजारी साइकिली से। बढ़िया ठेला के लगे खड़ी होई के तीन चार प्लेट गोलगप्पा खाई, चाट खाई, चाउमीन खाई, तब वही लागे आवत रहन। उहै कुल हमका नीकौ लागत है बहिनी, चाट भा, चाउमीन भा, गोलगप्पा भा, ना पिज्जा होइगा बहिनी, बर्गर होइगा, और मोमोज होइगवा, रोल होइगवा, वेज पेटी होइगा। हाँ बहिनी, उहै कुल हम खात रहन है। आ यहू बहिनी हमार उहै कुल खाए के मना कहत है, लेकिन हमार बुढ़िया जवन बा ना, बहुत परपंचही है हमार बूढ़ा बहिनी, वह एका कुल खाइन नाई देतिन, कहिहैं ई सब खाए से नुकसान होत है, घर का शुद्ध चीज खा। अब बतावा बहिनी, जब जवन चीज खाए के मन ही ना कहे, खाए के इच्छा ही ना भरे, तो ओका खाए कौनो फायदा बा? अरे जवन चीज खाए से मन संतुष्ट होइ जाए, उहै खाए के चाही। सबेरे से बहिनी कुछ मिला नाई रहा, बूढ़ा नमकीन धई के जाती हैं, चलत है पैकेट खोल लेबे, पहले तीन चीज नमकीन मन भर के चलत है चबाब, खाब, पानी पियब, तब वही लागे कौनो टहल कर। अरे वाह बहिनी, एकदम मजा आइगा। बहुत तीखी तीखी नमकीन लाए हैं बूढ़। तीन चिप खायन बहिनी, जनाता ही नाई ना। जात है बहिनी, पैकेटिये उठाए ले जाबे। हाँ, वही किचन में धरे रहबे, अपन थोड़ थोड़ चबावा करब, खावा करब, और खाना बनावा करब। हे, नहीं तो का बूढ़ा देखत ही यहाँ। किलो नमकीन बा बहिनी, आज दिन भर एक काम होइगा। बूढ़ा हमसे पूछबो करिहे बहिनी कि नमकीनिया का होइगा, तो कह देब हम का जानी अम्मा, का हमका बताए के धरे रही हू कि हमका देखाए के धरे रही हू। माने परे बड़की जीजी, तुहले कंजूस मनई के होबइ न करे। अरे बहिनी, ऐसे काहे कहती है दादा? ए जीजी, दखिनाही सही कहती बाटे, बहुत कंजूस मेहरारू है यू। कवन कंजूसी किहे है बहिनी, बताई दिया तोहरे दोनों जनी। ई बतावा जीजी, 5 बीघा खेते क आलू कटवाई लिहू, ना कुछ नाश्ता करायो, ना कुछ पानी। हाँ, आलू बिया कटाई के छुट्टी पाई गई जीजी, लेकिन ना कहू कि लावा, कुछ नमकीन बिस्कुट खवाई के इनके सबका पानिये पियाई। अरे तो बहिनी, चिंता काहे के है? वही ताई तो तोहरे सब जनी घरा बलाए के लाए है। बैठा बहिनी, अबहीं आज सबेरवा एक पैकेट नमकीन मंगवायन है 1 किलो वाली। ले आवत है बहिनी, खाए लिया नमकीन, पानी पी लिया, तब वही लागे जात जाए। अरे जीजी, जल्दी जा लइके आवा। हाँ जीजी, ले आवा, पियास बड़ी तेज लागी बाटे, और तीत तीत नमकीन खवाई देबू, जान लिया मन खुश होई। अब खड़ी का है भौजी, जा जल्दी लइके आवा। हाँ हाँ बहिनी, बस कमरा में जाई, वही स्टूल धरे है, तुरंत लइके आवत है। एक बात तो बा हो दखिनहा, बड़की जीजी हई दिल के बहुत फैलहर। हाँ बहिनी, सही कहत हऊ, खवावे पियावे में जीजी चुकती नाय, दिल खोल के खवावत हिन। घरही के मंदिर बनैबो, तीरथ करे बाहर ना जइबो। घरही के मंदिर बनैबो, तीरथ करे बाहर ना जइबो। अरे हमारी माई बाप, नमकीनिया के पैकेटिया का होई? भगवान का कोप, अबहीं सबेरवा हम यही धई के गयन है, और ये तनी देर में कहाँ लुआप होई गवा नमकीनिया के पैकेट? नीचवा नाई गिरा उरा बा, यहू अरिया कहूँ नाई गिरा देखा, यहू अरिया कहूँ नाई। दयू का कोप बहिनी, अबहीं नमकीनवा हम धई के गयन, नमकीनवा का होई गवा? कहूँ दलिदिरी नियन त नाई आई गई रही घरा में। पतोहिया, ए पतोहिया, हमारी माई हो, लागत बा बूढ़ा नमकीनिया हेरत यहाँ है। अरे भाई रे, पहले पहले पैकेटिया लुकवाई कहूँ। अरे दादा रे, तीन चीज बची बा नमकीनिया, एका कहाँ लुकवाई? चूल्हा उल्हा बारे होए बहिनी, झोंक दी, चूल्हा में बारी जात पैकेटिया। लेकिन अब गैसिया अब कहाँ झोंकी? हाँ, यही अटवा के डिब्बा में धई दिलावा। पतोहिया, अरे सुनात नाई ना, उजर गयू? आ गया अम्मा, हियाँ आओ जल्दी ते पहिले। हाँ अम्मा, कहा का कहत है? करे हाँ ही, ई बताओ, यही सबेरवा हम 1 किलो के नमकीन के पैकेट धई के गयन है, पैकेट का होइगा नमकीन के? अब हम का जानी अम्मा, नमकीन का पैकेट का होइगा? हम हियाँ आई नाई रहन, जब से तू गई खेते हम किचन से बहरे निकरबे नाई किहन, चाहे बूढ़ी से पूछ लिया। बूढ़ी से का पूछ लिया, वही तो दुआरवा बैठी हैं खटिया बिछाई के। तब अम्मा हम घर में आए हुए दरवाजा खुले बंद भा हुआ था, तो बूढ़ी सुनतीन कि नाई? दुनिया भर का कानून हमका न बता, हमका ई बता नमकीन पैकेट का होई गए? नाई जानी त अम्मा, हम तो देखे नाई रहन, कवन नमकीन लाए रहे हो अम्मा? लहसुन चूरा रहा कि मूंगफली वाला रहा? तोहरे मुँहे वाला रहा। ये नहीं तो, एक तो पूरी पैकेट गायब हो गया, वैसे हमार खोपड़ी खराब भई बा, ये पूछत यहाँ लहसुन चूरा रहा कि मूंगफली वाला? आ जब देखे नाई रही तो कौन जरूरी बा ये जाने का कि लहसुन चूरा रहा कि मूंगफली रहा? करे पतोहिया, झूठ ना बोले, सही सही बताओ। तई तो ना लई गया पैकेटिया उठाई के? राम, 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 राम। तौबा, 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 तौबा। राम रे अम्मा, हम नाई छुएन, हम अम्मा सुधर गए अम्मा, हम कुछ छुई थी ना तोहार धरा एक्को सामान। सुधर गए? कहिया से? ए अम्मा, वही दिना से, जौने दिना तू बताई हू कि चोरी करे वाले नरक मा जात है। हम कहत हई दुलहिनिया, अगर तै लाई गहो पैकेटिया, तो थोड़ बहुत खाए होबी, बहुत खाए होबी तो 10-20 ग्राम, बाकी तो होबे करे। लाव हमका दइ दे, दुइ जनी के बैठाए है दुआरवा, दुइ तीन जनी का। पूरा 5 बीघा खेते का आलू कटुआएन सब जनी से, और अबहीं कुछ खवाए पियाए ना आए है। लाव उनके सबका ले जाई पानी दाना कराई। आही रे मोरी मैया, हम अम्मा पैकेटिया का रंगा ना जानित कौने कलर के तू पैकेट लाई रही नमकीन का, तो कैसे हम कही दी कि हम लेहे हई? त करे यही घरा मा से का होइगा नमकीनवा? जमीनिया खाइ गए, असमानवा खाइ गवा, कि अलमारिया खाइ गए? ये अम्मा, अम्मा हो। ए, अगर कुछ कहबो कि अम्मा, अम्मा करबू नानी? ये अम्मा, कलिहा हम देखन हे, एतना बड़ा मूस टहरत रहा यही घरा मा। हमें लागत अम्मा वही मुसवा उठाइ लइ गवा। हरामजादा नहीं के, चूहा से बचाव करे के मारा त हम कुल घर मा टाइल्स लगवाइ दे हई। कहाँ हियाँ बिलवा कौनो कोने तुहे देखात बा बिलुक्का कि हम मूस हली जाए? छता पर की अम्मा, छता पर की। छता के बयलवा मा से आवत है। हम देखे रहे ना एक दिन, ओही मा से निकरत रहा। बुल्ल, बुल्ल। का कहे बयलवा मा की आवा रहा? त करे 1 किलो का नमकीन का पैकेट हेतना बड़ा हुआ था, कैसे उ बयलवा मा की लेके जाए? ये अम्मा, पहिले आधा खाइ ले हुए, आधा बचा रहा हुए, त अपने मेहरारू के लेके चला गा हुए। ये भगवान, तू त नानी हमार मरबू, दिमाग खराब कर। बतावा, अबहीं सबेरे हम 150 रुपया का नमकीन खरीद के लेके आयन है, अब घरहिन मा से होइगा, एकदम ओकर नामो निशान नाहीं कहूँ मिलत बा, कहाँ बा। अब बतावा बहिनी, सब मेहरारू आए के बैठी हैं दुआरे, अब उनके सबका हम कवन जवाब दी? अरे बहिनी, बाल बाल बच गयन। देखी बहिनी, केतना तगड़ा दिमाग लगान, खाए वाली है ना, बूढ़ा जाना ही नाहीं पाए। अरे बहिनी, जिज्जी नमकीनिया फैक्ट्री में त नाहीं चली गई, ये तनी देर लगाइ दिया थी नमकीन लावे में। अरे बहिनी, लागत बा सास पतोह नमकीन छानत ही हैं, छान वान ले हैं तब अबे लेके आई। गिलास जनी है तो तीन ठो गिलास हो तो लागे, पनिया लावती होए तो कुल जुहा जुगता है कब लेके आए। ओ, आवा, देखा आई तो गई जिज्जी। अरे जिज्जी तो एकदम छूछे हाथे आवती। का भवा जिज्जी, नमकीनिया कहाँ धरे है? अरे बहिनी, का बताई, हमरे कहतो बड़ी शरम लागत बाटे, का कहबे? अरे का भवा जिज्जी? जानत है बहिनी, वही सबेरवा हम 150 रुपया एक पैकेट नमकीन लेके आयन है। और लाए के बहिनी वही अपने बेडे के लगे स्टूल बा, स्टूल के ऊपर धई दे रहन। हम कहने का अलमारी में न धरब, और अब काम लगबे करे, तब यही रह दिया। अहो, जाके देखत है बहिनी, तो पूरा पैकेट गायब। कहो जीजी, हमरे सबका बेवकूफ समझे है का? हैं? मने तहार कंजूसी छूटे ना। नाही बहिनी, कंजूसी नाय करत है। का जानी बहिनी, मुसवा उठाई लई गवा कि के उठाई लई गवा, कुछ पता ही नाय चलत बा। हे जीजी, नाय खावे के बा नमकीनिया तो सोझे कह दिया ना खाओ। ई दुनिया भर के झूठे कहानी का बनावती है? ओ ही रे मोरी मैया, तोहरे सबका हमरे बाती विश्वास नाय ना बहिनी। सही कहत है बहिनी, हम नमकीनिया लाए रहन। अरे जा भौजी, अब बस करा, रहे दिया, अब ज्यादा कुछ कहवावा ना, जानियो। अब तू खवाए भई नमकीन, हमरे सब खाए भई। चला हो चटकीला जीजी, उठा, चला अपने घरे चली, खाना पीना खाई। हाँ बहिनी, ये सब खाली कमावे करावे के ताई तेजी रहथिन, खावे पिए के इनके सबका करिया जनाए। मारा भौजी, यही ले भले तो हमरे सबके घरे बाटे, दुआरे मेहरे केहू चला जात है तो बिना दाना पानी कराए जाए नाय दिया जात। अब अपने सब तो इनके 5 बीघा खेते का बिया काट के आवत है, तब ना कुछ खवाए पिए। अरे बहिनी, तू सब जनी रिसियात ना जा, बैठा थोड़ी देर, हम जात है दुकानी पर से खरीद के लाए खवाओ तोहरे सब। बस करा जीजी, अब रहाई दिया, तू खवाए भए, हमरे सब खाए भए। अब जात है हमरे सब अपने अपने घरे खाना पीना खा। ओ ही रे मोरी मैया, गजब बेइज्जती कई के चली गई सब। देखत है बूढ़ा, देखियो केतनी भारी बेइज्जती भई हमार। अरे तो बेइज्जती ना हुए, जब निमकिनिया खरीद के लाई रहो तो निमकिनिया का होई गए, काहे ना लाइक दिहु सब जनी? अरे तो बूढ़ा, जब निमकिनिया जहाँ धरे रही हुआँ रहे तब तो ना लाइक the. सबेरा लाइक धरन चली गयन खेते, अब आज देखत है तो हुआँ हइये नहीं ना। आ का जानी, न मैं देखे रहे हो न मैं जानो, जहाँ धरे रहे हो अब मोटका वहीं रहा हो। यह तो बतिया बा, जहाँ धरी थी हम समनवा, वो समनवा हुआँ बचबे नहीं करत। अब तो एकदम अति होई गए बाटे। जितनी बेइज्जती आज हमार होई गई ना, इतनी बेइज्जती हमार कभो भई नाई रही हमरे गाँव। बतावा, टोला पड़ोस का मेहरारू हमार मजा उड़ाए के चली गई। आज तक हमरे दुआरी से केहू भूखा पियासा नाई गवा रहा, लेकिन जवन डाइन पतोह आई गए बाटे कि एकरी जाति हम गाँव देश में कहूँ मुँह देखावे लायक ना रही जाबे। अब एस काम ना चले, अब हमका कौनो न कौनो दिमाग लगावे के पड़े। कहाँ जानी कहाँ दलिद्दर घुसर के बा बहिनी हमरे घर में कि कौनो समनवा एकदम एतना दलिद्दरपन होइ गवा कि कौनो सामानवा नाहीं बचे पावत। खाए पिए वाला चीजिया जैसे लाइ धरी थी बहिनी, तैसे गायब होइ जात है। एकादशी आवे बहिनी, अबकी खूब नीक के दलिद्दर हम खदियारब। हाँ, पीट पीट कोने अतरे महके सब निकाल के भगाई दिया। जानत है बहिनी, नमकीन भा, बिस्कुट भा, मिठाई भा, चिउरा भा, लाई भा, टुअस होइगा, जीरा पापा होइगा, और फल फ्रूट होइगा, कौनो चीजिया बहिनी जब आवत है घर में, आ हम धई दी थी कौनो जगहिया, त उ सामानवा ऐसा गायब होइ जात है बहिनी, ऐसा गायब होइ जात है कि एकदम हमें पता ही नाहीं चल पावत कि के निकाल। अब बहिनी हमें कुछ ना कुछ करे के परे, नाहीं ऐसे तो हमार बड़ी बदनामी होइ जाए। चाहे जवन हुए बहिनी, अब हम पता लगाए के रहब कि हमरे घर में चुअर बा। मोटका नहीं के, चाहे अपना कुल खाई लेहे हुए। ये मोटका कम दलिद्दरिन है, हैं? इतना बड़ा कूड़ा झूठे नाहीं निकरा बाटे। लाई के अकेले मसक लिए है ये मोटका घरहिन में, तब के कहती है पैकिटवा हेराई गवा। हाँ? दुलहिन, ए दुलहिन। हाँ अम्मा, का कहत है? ई कहत है दुलहिन, हम जात है खेते, और दिन भर हम आज आउब ना, एकदम संझा के आउब। हाँ अम्मा, एकदम संझा के आउबू? हाँ, एकदम संझा के आउब, ये जूनी ना आउब। ठीक बा अम्मा, फिर जा। हाँ, हम जात है अपन घर द्वार अच्छे से संभारियो। ठीक बा अम्मा, हम तो संभारी लेबै कुल। चला बहिनी, बूढ़ा तो आज दिन भर की ताई निकरती है, आज तो हमार मजा ही मजा। अहे दुलहिन। का अम्मा? खनवा बनाई के झिनकुआ से कह दिहू, लेहे आए हमरे सब की ताई, वहीं खाई लेब खेतवई में। ठीक बा अम्मा। चली गई बूढ़ा। हाँ, गई तो हमरी जान। देखी तो। हाँ, गए बुढ़िया, गए। अरे बहिनी, आज तो हमार ठिकाए गए। बूढ़ा इतना बढ़िया बढ़िया गुड्डे वाला पैकेट लाई लाई धरे हैं। चलत हई बहिनी, दूध ले आए हई एक लोटा, आ एक गिलास बढ़िया गरमा गरम, आ इहे बिस्कुट। पहिले दूधे में बुअर बुअर बिस्कुट कुल खाई लेबे मजे से, थोड़ा पेटे में हमरे चला जाए चारा, तब वही लागे सब्जी वब्जी काटब, तब खाना वाना बनाउब, तब वही लागे भेजब। हैं, नहीं तो। तो चलिन गए हैं बूढ़ा पूरा दिन भर एक ताए, अब लौट के तो अइहैं ना। अपने पतोहिया से कहि के आए हई बहिनी कि जात हई हम खेते, अब आज दिन भर आउब ना। लेकिन बहिनी हम खेते वेते थोड़ो जाब, खेते वेते कहूँ ना जाब। आज हम इनका लखब कि देखी दिए काव काव करत। आखिर बहिनी कुल सामानवा लाए लाए धरी थी, आ ऐसे गायब होइ जात घरहिन मा से, कुछ ना कुछ तो दाल मकाला जरूरे बा ना। आज हम देखब, देखी इहै खात है कि केहू और खात है बिस्कुटवा नमकीनवा और मिठाइया उठाइया। आधा घंटा होइगा हमका निकरे। अब चली देखी, देखी काव करत है। हम तो बहिनी रोज ऐसे करी थी, जब बूढ़ा हमार खेते चली जाती ना, तो कछरी में से दूध निकाल लाई थी एक लोटा, और चली जाई थी बूढ़ा कोठरी में। बूढ़ा का अलमारी मा से बिस्कुट निकाल लाओ और आराम से बुअर बुअर बढ़िया मजे से खाई ली थी। वैसे तो बहिनी बूढ़ा अलमारी में ताला मारे रहथिन, लेकिन चबिया थोड़ा लइके जाथिन, चबिया वहीं तकिया के तरा धरे रहथिन। हम देखे हई, आराम से चाबी लइके खोल ली थी ताला, सामान निकाल के फिर ताला मार दी थी। और जब बूढ़ा हियरा थिन, हम कही थी, हमें कौन पता मूस वूस खाए होए। हाँ बहिनी, कहूँ कही थी मुसरिया खाई लीस, कहूँ कही बिलरिया खाई लीस, इहे कुल कही दी थी। हम तो जानत ही रहन है, हम जानत ही रहन है कि यह दलिदिरिनिया, यह हाही, यह खात है कुल, लेकिन एका रंगे हाथ पकड़ ही नाहीं पावत रहन, तब कुछ कही नाहीं पावत रहन। बूढ़ा से कहत रहन बहिनी, तब बूढ़ा के विश्वास नाहीं परत रहा। जाई वनहु का बलाई लाई, वनहु अपनी आँखी देख लिए, इनका दलिदिरिनिया कलाकारी। हे बहिनी, लावा हाली हाली खाई ली, खाई के खाना बनाई, नहीं तो देर होइ जाए खाना भेजे। आहा, बहुते मजा आवत है बहिनी, दूध में बोर बोर बिस्कुट खाए में। खाए हो कि नाहीं खाए हो, कही हो एको जनी? हम तो बहिनी रोज खाई थी। बूढ़ा धरे रहा थी, चोरा चोरा ला के मसक दी थी, वही वारी बूढ़ा हियरा करे। देखियो अम्मा, देखियो, जौन कहती रही कि उ नाय खाते। हाँ रे पतोहिया, सही कहत है, ई तो बड़ी चटुअरी निकल। टिनिया दलिदिरिनिया का कहती रही हो कि अम्मा हम नाय जाने थी, हम खरीद खरीद लाए लाए धरी थी और तू चुप्पी चुप्पे चोरा चोरा कुल गांठे रहा थी। मान लिया एक दो पैकेट खा लिया तू, खा लिया तू, कौनो दिक्कत ही नाय रही। आ तू जेतना हम लाइके धरी थी सब खाए पिए चट किहे रहा। घर मा केउ नात बात आए जात है त तू तो इज्जत हमार लइ लिया थी। भाई वही दिन मौसी आए रहे, हम कहन चली देखी बिस्कुटवा धरे है, लाइके दे दी पानी वानी। आन तो देखन तो हमा बिस्कुट है ना। वहू दिना तू ही खाए रहू ना नानी? नाही अम्मा, वही दिना हम ना खाए रहन। नाही नाही करबे, पकड़ के झटरब ही अंगना भर मा घिर्राउब तोहरे का, जान लियो। कि तो बताए दियो सही सही। हाँ अम्मा, हमहिन खाए रहन। दलिद्दरिनियो नाही तो हम वही दिन तैका जान गयन है, हम वही दिन तैका जान गयन कि तही कुल खात ही। लेकिन हम तैका रंगे हाथ पकड़ी नाहीं पावत रहन ना, ई मारे कुछ कहत ही नाहीं रहे। आज जानबूझ के हम तोरे साथे चालि चलन, जानबूझ के तू से कहन कि जात हई हम खेते, खेते थोड़ा हमें जाए के रहा है आज। अब चली गई होई खेते, तोहार करतूतिया कैसे दी जानी थी। डैनियो नहीं के, एतनी तोहार जीभ, हाथ भर के जीभ होई गबा, एतना तोहार लब्भा बढ़ा बा कि तोहरे जीभ कंट्रोल नाहीं रहत। तोहरी जाति वही दिन चटकिलिया दखिनाही, केतना मजाक उड़ाइन ही हमार। बदरिया से मुँह बन गया रहा हमार उन्हन के आगे। का भा रे माई, हियाँ का हुअत बा? आवा, आवा, तू देख लिया अपनी बहू रानी के करतूत। तू पतोहू ग्वारी से बहुत कूदा था। का भवा मोटका, कुछ बतिया बतउबू? भवा का? जवन बिलरिया रोज बिस्कुटवा खाइ लियत रही, नमकीनिया खाइ लियत रही, दूधवा पी लियत रही, उ बिलरिया इहे हुए? या खड़ी बा बिलरिया, इहे या बड़की बिलरिया। अम्मा गलती होई गए, माफ कइ दिया अम्मा, आज के बाद ऐसा ना कर। गलती होई गई, माफ कइ दी। अरे अब घर मा तू छोट मोट तू ही है अकेले, ना वही छोट लड़िका है ना बच्चा है, तो खाए पिए वाली चीज आवे तो खा पिया, का कहियो मिन्हा किहन कि तू खा पिया ना। लेकिन अभी कवन सहूर आटे कि नाता रिश्तेदार की ताई जवन धरा रहे, हारे गाढ़े की ताई जवन कुछ धरा रहे, उहो तू खाए पी के चट कई। तोहरी जाति केतना बेइज्जती झेलक परत है हमका। हम लाए लाए धरे रही थी कि नात बात आवे तो मौके पे कहूँ जाए के ना पड़े, हेरे के ना पड़े। एक तो काम दुकान ना है नसीबी। हारे गारे कौनो नात रिश्तेदार आइ जात है, त पता लगे केहू कबहु दुकान बंद रहे, कहूँ बिस्कुटे ना रहे दुकानी पे, कहूँ कुछ ना रहे, कहूँ कुछ ना रहे। आ तू नानी, तू और हमार इज्जत लिए पुतारू भई रहा थू। कौनो सामान धरे रहा सिर जी बटुअर के, त तू चाटे पोछे बराबर किहे रहबू। जैसे नैहरम करती रही बाबू। और का जीजी, नैहरम ना करती रही होइहैं, ई नैहरम सीख के आइन हैं। हाँ, हमरे सब तो झूठे तुमका गलत समझ लिहन जीजी, असली कलाकार तो तोहार पतोहिया बा। देखत है बहिनी, देखा, देखा के बुलुक्का छाटती हैं। कान खोल के सुन लिहो, आज के बाद नाते रिश्तेदारे के ताई जवन सर सामान लाए के धई देबे, ओका हाथ जिनी लगाए। ना अब के हम कौनो नाते रिश्तेदार आए पे हमार बेइज्जती भय, तो फिर जान लिहो तुमका भगाइन के छोड़ब हम। जा वहीं अपने नैहरम जीभ चटोरी की। नहीं अम्मा, अब ऐसा नौबती ना आए, क्षमा करे अम्मा, अब दोबारा ऐसा गलती ही ना हुए, जानियो। कि तो वह दुकानी के सामान खरीद खरीद खाई, कुरकुरे, बिस्कुट, नमकीन, और कि तो बाजारी मा के ठेला पर के चाट, चाउमीन, गोलगप्पा। आ हियाँ तू ओका कुल खाई नाई देती रही हो। कहा तू खाली घर का बनावा शुद्ध खाना खा। अब अम्मा हम अपने नैहरे में जब घर का खाना नाई खात रहन त हियाँ कैसे खाई? हमार चटर पटर खाए का आदत रही अम्मा नैहरवै से, वही के मारे यहूँ रोजे चटर पटर हेरती रहन। लेकिन अम्मा, अब हमका अपने गलती के एहसास होइगा। अब इतना बहुत खाई लिहन चटर पटर, अब दोबारा गलती न पउबू। देखी बहिनी, यह हुआ था। नैहरे में बिटिया अगर जिभलुप्पई सीख लिया थी ना, तो उनका जिभलुप्पई ससुरारी में नाहीं छूटे। अगर नैहरे में बिटिया बहिनी लुबुर लुबुर कुरकुरे जाए खाती हैं, बिस्कुट खाती हैं, नमकीन खाती हैं, चाट चाउमीन बाजारी में जाए जाए रोज खाती हैं, तो सावधाने रहत जाओ उनसे। काहे से बहिनी, एक दाईं जवन आदत बन जात है ना, तो वो दोबारा छूटत ही नाहीं। ससुरे जइहें तो वहूँ लपर लपर जीभ ही करे। ई हम नाहीं कहत हई बहिनी कि बिटिया पतोह कुछ खवावे पियावे ना करा। खवावे पियावे बहिनी, लिमिट में सब कुछ अच्छा लागत है। अभी नाहीं ना कि बिना लिमिट के ठूसे जा ठूसे, नात बात आई जाए तो नाक कटी जाए। चलो ठीक बा बहिनी, पतोह रानी हमरे आप गलती के माफी मांगत ही है, सुधर जाइए बढ़िया बढ़िया बा बहिनी, ना सुधारे हम जानी थी। बाकी बहिनी वीडियो आप सबका कैसी लाग, नीक लाग होए तो कमेंट में लिख के जरूर बताओ।